तो एका कहबो जिनकुन, करज के उपरिया हमें नैहरवा दे द्या। उ तो जात हबई। क्या तकलीफ है इनको? देखी तो के ससुर ही ले जाए, मारा टंगरी टूट जाए, चाहे तोहार भैया होए, चाहे तोहार बाबू होए। तोहरो टंगरी तोड़ देब। अरे बाप रे, यह देखा, हमार 4 साल के उपरी एक दिन में ढहि जात बाटे। क्यों बे उजड़े चमन, सुनाता किसको है? हम परेशान हो गए हैं मंदोदरिया से। कहो घरे दुआरे परी रहा था, रज के उपरी ना ले सकत, इतना बारिश होत है, और कुल हमार उपरी देखा था, कुल गिर गई बाटे। आई अपने घरे ओलरी बाटे, कहो बतावाला, हमार उपरी हियाँ नाश होत बाटे। यहाँ बारिश में देखा था हमार कुल उपरी गिर जात बाटे, आ कुल सत्यानाश हो जात बाटे। आई मंदोदरिया भैंसैया, घरे खाए खाए एकर अहिया परी रहा था, एकर नाय देखात। बारिश होत बाटे, उपरी रख दिए आराम से। अरे राम, एको गाहकियो ना आवत हम, तू उपरी हम बेच देई। रहा हम तोहका बताई था, रोज अतरे दिन बारिश होए, अतरे दिन बारिश होए। अरे कम से कम अब तो बरिसिया पर रोक ला। अरे तोहका हमरे उपरिया देखान बाटे पूरा गौना में, और केहू खिया नाय बरसत बाटे। और ज्यादा बकवास मत कर। कुल भीज गई बाटे उपरी। बतावा, बतावा, कौनो चूल हम लगाओ भी उपरी? कहो बतावा ना, हमार उपरी कुल हियाँ भीज जात बाटे। अरे भैंसैयो, अपने खाए खाए जा रही है, ओलरी यहाँ टांग पसार के। हाँ, रह जा तोका चपवाउब, पिलाउब तोका। इस प्रकार की बचकाना बातें किसी के गले नहीं उतरती। कुल हमार उपरी भीज जात बाटे, उपरी ना रखे क्या? आ हुआँ तू ओलरी बाटू। अरे सुनो तो रे मंदोदरिया। का है? अरे किस का हुआ है? तोका देखात रहन कुल उपरी भीज गई बाटे, एका रखे के नाम तोका? तू आपन जो मार के रखा। हमका और काम बाटे। ई अंड बंड वाला काम ना चाही। करे तो हमरे ऊपर एक लात मारत बाटे, हाँ? आज 4 साल से हम गोबर पाथ पाथ उपरी बटोरे बाटी इतना, बेचे खातिर, आ तू लात मारत बाटू। बेचे ना जाए, हमरे नैहरे जाई। ओ हो हो हो, नैहरे जाए तोहरे, बड़की नैहरे भजवार भैया हो ना, जैसे ना कुहन तुल पाथे बाटू। हमका ई कुल बकवास काम जिन बतावा। अबे हमका खाना वाना बनावे के बा। खाना ना बहु का टाटी टाटी का खाबा तब। हाँ तो जवन कहत बाटू, उपरी अपने नैहरे पठाउबू। उ तो जाए था भाई। कैसे जाए नैहरे? उपरी हम गोलियाए बाटी, कुल हम कहे। तो चले हो चिकने पे अपने नैहरे उपरी पठवाई। हाँ? आज तू लागत खाना वाना खाबा ना। अरे! तू ही तो हमका खियावत हू, हाँ? रोज उठत बैठत चार गारी हमका देत हू, चलिए हमका बनाए खियावई। हमका एरू एरू वाला काम जिन बतावा। ई एरू गरू वाला काम है? कहूँ मोहारे के बाटे ये का? रख रख ना सकतू, इतना बारिश होत बाटे। हम का रखी, तू रखा। तो एका कहबो जिनकुन, करज के उपरिया हमें नैहरवा दे द्या। उ तो जाए था भाई। देखी तो के ससुर ही ले जाए, मारा टंगरी टूट जाए, चाहे तोहार भैया होए, चाहे तोहार बाबू होए। तोहरो टंगरी तोड़ देब। हाँ, बड़के तोरवार भैया हो ना, एका नाय कहत बाटू। एका रखा। बड़की मलकिन भैया हो ना, कहत केहू रखा। ई में तो बोझ के मारा तोका। आज एक हफ्ता से उपरी कुल गिरत बाटे। हाँ। एका तोका नाय देखात बाटे, इसको ऊपर ये रख दे। हाँ? तोका नाय देखात बाटे। हो, हो, बड़की दाबक जोर बन गई बाटू। बस ओलरे, ओलरे, टाटी, टाटी चापा और कुछ नहीं। हम चापत है ओलर के, तई चापत है ओलर के। तू चापत है, बोला जिन। अरे गुब्बारा फूल के तई भाई बाटे खाए खाए। शर्मा ना आई आवा तोरे। जब से आई बाटे हमरे घरे में ना, अरे एकदम सिर दर्द बन गई बाटे हमार। अरे भगवान तोका भगाओ ना देतन हमरे घरे से। ये कहतो तो भाग जो फर पर। ओका उठाई ले, चमार के रखा। हमें का कुल ना करी। अच्छा है, हमारे ऊपर एक लाठी से छुओ जिन जो, बताई दे। हट के चली जाओ, कहते हम कहा थे मंदोदरी मारा बेक ऊपरी। चीटिंग, चीटिंग, चीटिंग करता है तू। बताए थे। मारा, हमू मारा। जब तोका रखे के रहे ना, तो का हियाँ आऊ? हम ना रखम। हाँ, तो भाग जाएंगे से। तुम बुलाया है। तोका हम बुलाओ, बड़ी लिखिया हूँ। बड़ी लिखिया हूँ, तोका बुलाओ हम। जल्दी बुलाया जी। हाँ? अरे, फिर बरा तू के तोका बुलाए? ऊपरी भोपरी। ऊपरी भोपरी रखा था। हम कहे तू हट के चली जा। हट के चली जाओ ना, मारा बेक ऊपरी बहिन। जा भाग, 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 भाग। बेक ऊपरी बहिन। चली यहू। आए के हमरो ऊपर एक लाते के छुअतिया। इतने दाबक जोर बन गई बाटिन। एक ही एकर बाप सार हमरे पल्ले बांधे बाटे। कहो, रज को ऊपरे रखे का कहे? इनकर नानी माई मर जाती है। हम परेशान होइ गई। आ चिकने पे चली यहाँ उपरी अपने नैहरे भेजवावे। आउ भेजवा लूँ, देखब तोका। हमार उपरी यही मना से हम पाथे गोलियाए। हाँ, चली यहाँ नैहरे पठवाई। एका ना देखा, परेशान होइ गए बाटी हमें से। बतावा ला, हमार कुल उपरी भीज गई बाटे। आ तई बारिश परेशान के बाटे, आ न जनी कहिया बारिश बीते। का यार रावण, के अकेले चिल्लात है, अकेले भरत है, अकेले काई काई ना दे यार। का बात है, कैसे चिल्लाई? कहाँ गई मंदोदरी तो? अरे यार, तोका देखात ना, तहार आँख फूट गई का? कहाँ गई मंदोदरी तोरे? मंदोदरी, वो फर परिन, भाग गइन, निपुर गइन। तेरे पास उधार मांगने नहीं आया, लाखों लोग सड़क पर भूखे सोते हैं। बात करत बाटा। अरे तो यार रावण यार, हमका तिरही के नेवतवो ना दिया यार, बड़ी समस्या है। बतावा गाँव में। अरे यार, तू आए बाटा ही हमार माथा जवन है गरम करे। अरे तोका देखात ना है ना, हमार ऊपर कुल भीज जात बाटे, कुल गिर गई बाटे। ये हमरा कहा था रखवा ले। अरे तू वही पूछे यार, कहाँ गई मंदोदरी, तू कहा था चली गई। अरे तो यार नेवता फेवता देख चाहिए। अरे यार, हम परेशान होइ गए मंदोदरिया से। कहो 4 साल से हम उपरी पाथे गोलियाए हम, आ चले यहाँ चिकन नैहरे पठोए उपरी। ओ अच्छा, तो मतलब खेद देहा उनका। अरे बा वही घर, हम कहाँ जाई? तो यार उनसे रखवाबे कि तू रखत है, एक उपरी रखत है, चार बात कहत है, फिर एक उपरी रखत है, 100 बात कहत है। अरे काहे न करी, वही के चलते तो हमार कुल उपरी ओने भीज गई। अरे तो उनका बुलावा यार, कहीं रखे, उनका रखे चाहिए कि तोका रखे चाहिए? रच के रख दे ना, तो एक टाली बोलवाए ले अपने नैहरे से, भरवाए दे, कुल उपरी चली जाए। अरे यार, उनसे धरवाबे, तोका उपरी धरा शोभा दे। अरे यार, सौदा कहे, उ रखेस नाई, वही मोटकी भैंसैया का बिल्कुल नामे जिल्ला। मारते हबाई ने, दुई चार लात में धाई दिया, देखा ऑटोमेटिक उपरी धरे जागा थे कि नहीं? अरे का मारी? हाँ, उल्टा चार लात हमें धर देता तू। अरे उसे हम जीत नहीं पाए। अरे वो भैंस भाई खाए खाए मोटाई के फिर एक दाना। एहे, तुम, हमार मेहरारू हो तो चार लाठी मारी तो मुरई जाते, अंदोदरी मंदोदरी कमन बात है। आए ये डींग हाँकत है। बतावत है। हाँ, अच्छा, अंदर अंदर तू मार खात हो। हाँ, तोरी ने हम ना एक जमाना मार खा भाई। आई है। तो चाही कि जवन है मंदोदरी के गिरे गिरे मारा, सही हो जाए, दुई चार लाठी आराम से परी धरे। जवन है। अरे कहाँ से मारा यार, मंदोदरी की बात करत बाटा? अरे कहाँ है का? अरे मंदोदरी, अरे मंदोदरी अच्छी है इनकी बात करत बाटा। हाँ। हमरे मंदोदरी के बारे में एक शब्द जिन कहा बता देते ही तोका। अरे यार, ई कैसे हो गया? तू चेंज हो गया। अबे कहा अरे का चेंज हो गया बाटी? कहा था मंदोदरी। आए के हमरे मंदोदरी जब से आए बाटा, अगर ये होते बाटा तू बात करत बाटा हियाँ। अरे यार, का कर हम करी? हमरे मंदोदरी भैंस हईन, कुकुर यहीन, भट्ठा यहीन, गोब्बारा यहीन। गरिया के भाई बाटा तू। भगवती के लड्डू काऊ कहा था तई? अरे जब से आई बाटे ने, तो गरियौती बाटे ने। अच्छा, तब कहा थी कैसे? तोका ये गरियावत रहा, हम समझावत रहा कि तू हमका जमाना पीछे से मार दे, फालतू के। अरे, तो गरियावत हम का गरिया तोका? जान था, तो हमका गरियावत है। हाँ, और हम का? गरिया तोका? तू हमको फालतू मार नहीं गरियावत रहा, वो तो हम कहे समझावत रहे। जब कहे कि जमाना ऊपर ही धरे चाहिए, इनका धरे चाहिए, ना तो अपन ऊपरी फुबरी रख ले। देख ले, देख ले। कहा थिया अपन ऊपरी फुबरी रख ले हा। जही जना हमन का भगा के लाई बाटी। अब तू जितना रख ला, जा। कहा हमार ढकेलत बाटू? हट के चले जाओ ना। अरे, अरे भैया, हम जात ही, जानते हैं? हम जात ही, इनका जीत उत न पउबे तू, हम जात ही। हाँ, भाग जा। का तू जाता है? अरे जाए जब का करबू हम इनका? का करब? गरियावत रहन की नहीं? हाँ, गरियावत रहन के पक्का। अरे भैया, कब हम अरे, तोका बहुत गारी देहन, जितना गारी देहन, उतना समझ लग हमार कान पक गई। का को देस? अरे, कहेन मोटकी भैंसिया, मोटकी सिंहिया, मोटकी जवन है, जवन है, का गया था? ओ, का गया था? मोटकी सुअरिया। अरे, हमका कहता है? अरे, ये का, अरे। और भरा? हम जात है भैया। और भरा? अरे, ए का गरियावत है? के गरियावत बा तोका, के गरियावत बा? भाई, थोड़ा चेंज कर दे तोहार। हाँ, तू बड़ी नहीं किया जो तो काम गरियाव ना। अब तो अपनी मन नहीं गिर जाए। माजे अपने भैया के फोन करके बुला दे, डाला लेके आवत है। डाला लेके आवत है, हाँ? हाँ। कैसे ले जाई? देखी तो के आवत ले जाए। जे तू पाथ के रखे बाटू बुला लेउ ना, भैया डाला लेके। इम तोका वहाँ तोप देब। तू हम तोप दे भाई, तार भैया पता न पाई। ज्यादा बकवास मत कर, सर पर दो चार बचे हैं ना, वो भी उखाड़ दूंगा। हमरे भैया आएंगे, डाला भर के ले जाएंगे पूरा ऊपरी। अइहैं, लेकिन भागो जइहैं। भगिहैं ना, उपरी लेके जइहैं। कैसे लेके जइहैं? फंसे लाई। हाँ? डाला आवत बाटे। उपरी हम पात है, कुल हम कहे, बोलाल हो चुकले भैया का, उपरी ले जाए खातिर। हाँ, ले जाइए, का करबा तू? हाँ, पाथा के जाए तो नानी माई मर गई रही। तब हम मार खाई जाबा तू। तू मार खाई जाबू भाई। तब हम थपरियाउब तोका। हम थपरियाउब तोका। दिखा दे तोका हम। तू हमका मारा? भगवती के लुल्लू नरबसिया, तू हमका मारा? अब आजे बुलाओ तो अपने भैया के। हाँ, बुलाओ, जा बुलाओ। बुलाओ। हाँ, जा। भैया बुलाओ, चलिए यहाँ।